एक हफ्ता बाद फिर आवे कोई। का हमारे सहुरा ऐसे घरों का बिगड़त रहते, हियाँ आए बादो बिगड़ता। हे बुआ! अब का करे, सर्विसिंग करवा ले है सबे पे। जीव दिया गया है। ये घरे से, ये दुआरे से मारे यहाँ एकदम गति होइ जाती है। एक जने यहाँ ससुर नाती। बाबू हो। हाँ। बाबू। हाँ, बाबू, बाबू कह के चाट लावा हमका। भूख लागी है बहुत तेज, खाना लावा। खाना लाई? हाँ। मैं अरे एक घंटा भाई उड़ जाए। का भा? सारे लइया पतोह पहुँचाया घरे, और जो ना बुढ़ाई था, हमारा खाना बनाओ, बनाओ, सब गत हो जाती है। और चाहे नैहरे में काम रहम तो गए, आए जी हैं, काहे ना बिगड़ता है? गए हाँ, ये बुढ़ाई था, हम चली खाना बनाई। दो चार दिन बनाई लेना। बनाई लिया। अब हमरे सहूर मांगत तो है भरे खाती। अब हमरे सहूर ना, ना बनन ली। ई सब हमसे कीन ना होए, बता देते, ओका जा लिया कि लाई, क्या बा? चला जाबे, का दिन उन्ने टाइम लागे। अरे तो कब जाबे, सब निपट जे कमो तब जाबे। अरे बे गेहुआ ना काटे लागा है, तैयार होई तो जात ही है। हम कहा दी जो लेको कटा है। अरे कटा है, तू मारे बिना आई दी है, काहे परेशान होता है? बे 2-3 दिन बाद मारा। तो भाई हमार बनवा खवावा तो का ना कह पाऊ, हम बता देती साफ बात। ना जात हो, तू ही चला जा, अगर समधिन से मिले के मन। मैं, अरे भाई, एक चाहे तो का उठाए के, हमका जाए चाही। आ का, अब एकदम ना बुढ़ाना, साइकिल चला लेते बढ़िया। साइकिल चला लेते हैं, एका बोला भी ना तो तेजर बैठू तू। कपड़ा सब गंदा हो गया का, ये पहन के जाई? जोन ता रोब रखा बाटे। वो सब गंदा हो गया होगा, सब पहन लेने, घूम लेने से। अरे तो फूंक दे, कौन दिन बढ़ ये ज्यादा आग बहु बेता हो। चला ठीक है, ऐठा दिन जाब, आज वे चला जाते लिया बस। आज अब आई 4 बजे तक चला जा, बता देते ही। लेकिन खनवा हो जाए क्या? खनवा भाई जोन बनाए चार करो, हमरो भूख लग गया, हम खाबो का। अबे जाती चना ढोवे। चला ठीक है, खाए ला, कोई काम कर ला, संझा तक जा भी है। हाँ, जा, आज चला जा, ना ठिकाबो करे, बता देते ही। ठीक है। हमारे यहाँ मूल पका के धर दे हैं यहाँ। जौनी से आई हैं, बाबू चार कौर खाना दे दे, खाए ले। हुआँ हो जाई हमू कौनो। चनवा पछोरत गया, लइ चले बिना कहा? का करे बेकर लइ चल के अपने घरे? आ त घरत कहा तू, हम कामे ना गिर नैहरे जाए थे, हियाँ देखा थे, यहाँ तक के मर जात गया है। अरे त बैठी रहे, हमके ला तनी पछोर दे, एका पीटा बात है। चला कछोड़ा, जल्दी चला, जल्दी चला। कहाँ? घरे अपने, और कहाँ? अरे त रहे दे, दो चार दिन अबे गेहूं काट कटा ली, चली फिर। जौन अपन है, ओके के काटे? ओका हियाँ जब चलब, हियाँ काटे बात त काटब। मतलब हम बाप पूत बनाई खाई रोज, तोका अच्छा लागत है? दो चार दिन बनाए खाए लेना और। हमसे ना मतलब, हमको लियाए का तो चले क्या बस, बाबू बमक कहाँ है? हाँ। कहीं जा लियाए क्या ना, हम खोपड़ी एकदम उनके आउट के। अच्छा बैठा, बुलाओ ती भैया रे घर तुम। अपना दुइने घर में सोवत हा, तोका काम करे कह दे है। तो का है, दो चार दिन कह देता ही तो। बुलाओ जल्दी चला। भैया। आओ। आवे तोरे जीजा आए बाटे। फटाफट चला, रुकिए तो कौन माने। जय राम जी। जय राम जी। कैसे यार, मार एकदम मार जब देखो तब फाट पड़ा था यार, कुछ कौन बेर हो रहा है कि तू? एक हफ्ता तो हो गया है, का ही जिंदगी में रही है का? मतलब झूठो बोले सीख ले यार, अबे पहुंचा यहाँ कहा था एक हफ्ता हो गया। हम अपने के ना कहते, इनका कहते ही यार। अरे तब का भाई यार, अहाँ तो अहाँ नैहरे में बाटी, कौनो हुआ बहरे यहाँ। तू तो देखा था ही नैहरे में, हाँ, जुटी यहाँ अपना काम करम, दू जने घरे में सोवत आ। सोवत ना रे, नाश्ता बनावत रहे, ठीक बा, दोपहरे का। दोपहरे में कौन नाश्ता बनाता? हमने किया सुबेरे के नाश्ता बना, दोपहरे के बना, तो शाम के नाश्ता, तीनों टाइम नाश्ता करा। अरे मान ले तू कंजूस बा यार, ना बनवावा नाश्ता सुबेरे दोपहरे, हमरे किए भाई तीनों टाइम बनत, जानता कि नहीं? तू तो देखत है खाए के मोटाई के। अरे हम जान भाई करे ना, ज्यादा बोला ना, समझे ना? सब दिन काम करा करा बराबर एक हफ्ता में मोटाई गई है। अरे तो यार लिया जाए, का हुआ, हम बाप को रोटी बनाई अच्छा लागत है। हाँ बनत था, समझे? हम कहते ये दूसरे दिन फोन करत हन, "आवा लिया जा, आवा लिया जा।" रहा एक हफ्ता, महीना, 15 दिन तो पता लाग जाए। हाँ, पता लाग जाए। अब छोड़े तो रहे, लिया गया तही। ना, तब एक महीना रही है। हम लिया गया। अरे यार, कौनो जोर जबरदस्ती है, कहा था यार, गेहुआ कटत है, कट जाए, अब पियरा है, वह कट जाए तो लिया जाया। अरे तो यार, हमरो गेहुआ काटे के है, मौसम देखा था, बदरिया ना है। नहीं, आन्हर है यार जीजा, ऐसा बकतही करते हैं यार। तोरे हियाँ कटाइए तो हमरे दिन के लागे का? खाए तो हमका हुआँ बा हमेशा। ई बतावा, घरा से आवत रहा, तब प्लानिंग करके आ रहा है, पहुँचते मान ऐसे ऐसे क्या है? ऐसे ना है भाई, मान के जो पहुँच जाए ना लिया ना, संझा हो गई, फिर खाना टाइम बाबू ना बने पइहें भाई। अरे बाबू ना बना पइहें, तोहरे जांगर ना आया है। हमरे बनावे के सहूरे ना है। एक काम करा दीदी, मन यही ना, यहाँ एकदम बउरही, जा तैयार हो जा। ठीक, तैयार का होई? बैग वैग ले ले, ऐसे चली जाए। काहे का? अबे, ऐसे कहते बाटे, हमका दनियार हो जाए, पहुँच ना पाओ, ई भाव, हाँ, ना तो का धोती देख लाग जाए ना। हमका जौन देख बा, हम दे देब, ठीक बा? ए दीदी, रहा जा, वैसन चली जा, बैग वैग ले जा। हाँ, हम जान देना, 500 में साहब बच गया ना। जब कहा दे, हमका जौन देख बा, दे देब ना, तो का दिखाई दी, तो फिर उल्टा फिर लग गया। हम जानते हैं, बियाह के पहले कितना देत रहन, बियाह के बाद तो इनसे ना अटक चल के कह देंगे। बैग ना ले चला। चला, ऐसे चला, तुरंत चला। चला। का लखाता है? का लखात है हम? कहा ये सहूर देखत है और का? हमार सहूर छोड़ा, इनका सहूर देखा। सब बैग वैग यहीं रख के जात हैं, जोने एक हफ्ता बाद फिर आवे कोई। का हमार सहूर है? ऐसे घरों का बिगड़त रहते हैं, यहाँ आए बादो बिगड़ता हमका। का ऐसे सहुरवा बा, बिगड़ी जाबे कर। एक बात सुन ले, सहूर सहूर बार बार ना कहा, बता देता है। ना फिर जान ले, पुलिस केस कर दे, मैं रखते सोझिया गया बे। चला, हम ही लगते लिया चलते हैं, ऐसे चला ना काट तो ही, तो काहे नहीं पोरा मत है। हाँ, तो चलते, काहे बिना इतना ऐंठा था तू? ऐंठा तो पानी सानी ना लाओ पिए के, पहले ना ऐंठे लागो, तुमसे बताओ। पानी डारा मिलबो ना करे, तोरे के जीजा के ना का मतलब है, दुआरन भैया दे छुट्टी। अरे यार, उठे मान हट गया, को ना बैठा ढंग से, पानी वानी आओ पिया, एक मिनट हटाओ, कहा गया है, लिया गया। पहुँचते मान चला, चला। अरे बैठा रहे, का कहबो न करी यार, अपने मेहरारू की चल बुगने, वह पूछत रहे। कह देती खुदे चला पानी नहीं पिया, ओकरे बाद खाओ, चले होए भाई होटल। ना, ना, खुजली होती है, बस पहुँचते भाग है। जा, न रुक बैठ, जा। रात बाटी नाश्ता बनता है, कानी कितना नाश्ता बनाए के लाई, देखो ना। हाँ, तो देबो न करिहे यार, जा। चलाओ, चलो। हरदम जो ना ऐठे रहा थे ना, तो का दिन सही हो जाबे तू। चला आओ, चली। चला। जब अपने हाथे रोटी बना के खाए के पड़े, तो तू ऐसी रहो। तो का हमका ये बना के खवावत है का? आवा, चला। ए बुआ! हाँ यार फूफा, जब साइकिल चलावे के सहूर ना रहा तो का करे साइकिलिया चलावत है? अरे लौंडे, चलावे के सहूर है, का करे पछुआ बोलाए देत है? अरे बुआ, हमका विदाई ना दे रही, अब की जात की ना विदाई के ताई बोलाए है। हम थोड़ी जानत रहे तू खेतों में लइके चला जाबे। एका साइकिलिया निकलवावा हमार। के निकाला आप, हमरे चेहटा लागिए बतावत हा। तोका पीछे से बोलावे के चाही। तो का करी जब दौड़ के आई ना पाए बराबर तो। अरे अब निकलवाए तो ले यार, चेहटा ना लागे, निकलवावा। ये सहूर सीखे आए, बुआ बुआ कह के। घरा ना मिल पाए का बुआ सपने? अरे यार फूफा, तुम बिना बताए आया, जो ना लिया चला जात, का करी हम? अब कैसे जाब हम घरे? साइकिल चलाए के अपने सहूर ना आया है, चला हाँ लिया चला साइकिल से। साइकिल चलाए के ना, ना कूदू अपना, तब तो बुआ बुआ कह दें तो खुशी हो गयो, खुशी के मारा फुलौरी हो गयो जाने। तो कूदे हम गिरे तो तू फिर काहे बिना? ढकेलू नहीं? हम काहे ढकेलू? कैसे चली अब घरे? जैसे आए, ऐसे जा का। ऐसे कहाँ जाए पैसे के लिए? चला लेबे यार फूफा तू। ऐसा करा ना, चला पहुँचाया हो तू। के पैदल चली हम? देखा व्यवस्था करबा धोवा हुआ यार। लौट चला फिर। तू नैहरे में रहा, हम अकेले जाब, चला। अरे नहीं। चला, अब तोरे साथे चला। एस कहाँ रस्तों में चलबे? पैदल ही चला। अरे भगवान। उ बुआ बिदाइया जाई, हम जाई। अब बिदाइया के लाग जाई, हालत देखत है। यार, वही बिना बोलाए हैं फूफा। नंगा ही करा थे, वो नान के देला हो गया, उतना बड़ा हो गया। अब इतना बड़ा हो गया, हमके तो का बिदाई ना देखो ये। एका लाई चला पहले हुआ। कहाँ? इनके भैया के यहाँ का पहले धोआ, तो ओकरे बाद जाओ। तू ही बिदाई मिले तो लाई चला। जा लिया, ना ये जान जाइए कि हमरे वजह से गिरा है, तो हम इनका मारिए, हम ना जाब घरे। मतलब डराता हो, का कर बिदाई मांगे फिर? अरे तो का जान रहे तू खेत में लइके चला जाबे? जा फिर, हम ना जाब। लइके चला, पहुँचवा दे यार, बिदैया तोका मिल जाए। तू जा यार। मीठी गोली खवा दे तोका। बहुत मजा आवत होए ना? हमका बात हुआ, बम्मा के लिए चल रहे ना, भले गिरा। अब भाई ज्यादा करबू, तोहू के हम ढकेल दे, बता देता है। पाए आ प्रसाद, चला। तोका कहे चली तोरे भैया के नहाए धोए ली चली, वहीं इतना काका तक का हाल होए, ना मानू। तो हमरा भैया के सब ना हंसतन देख के कि गिर पड़ल लिया जात रहे। जो रस्तो भसत हाँ, उनसे ज्यादा हो गया का तोरे खेत चली? हाँ, तो अपने घर में चलता, चला। हाँ, अब तो पहुँच जाए, जल्दी एक पानी भरा, धोई वोई नहीं, काका देखे बहुत दिक्कत है। ठीक है। वो बैठो। ए, ए, ले, रुक, रुक। ई बताओ, पुरनवा रीमा निकाल के नवा काहे लगवा लेते? बाबू, वह पुरनवा आता है। अरे, तो हमार कहे के मतलब, का सर्विसिंग करवा ले है सब एक है? सर्विसिंग ना कराए बाबू, गिर गया है ना, आवत रहे। गिर गया है? हाँ। ससुर ना दुल्हनिया को लाभ हो फिर। उ ना गिरी, सो कूद गया है। अच्छा, आ तू पे हो रहा का? नाही, पे वो ना रहे, तो कहीं भी ना कही कि गाड़ी खरीद दे गाड़ी, तब तो साइकिल से भेज देबे, वो जौन बियाह मिली रही। अरे तो का गाड़िया रोड पर चलता है, वो गिरा देते, लग जाते। वो ना गिराए, चलते धोए दे, बिगड़ा जिन। आ तो का 1 घंटा से लगा था, ये जून का दे तू। अरे जब आइए तैयार हुई तब तो भाई। ये सब तोहरे कमी है। चला ठीक है बाबू, धो दिए कना बेकार हो गई साइकिल ना। चुप्पे लग जाए, धो धाक दे गला, उ, रख्या। हाँ, लग जाता है, धो हाँ, दे। ना तो हेंगाओ तो का, अपने मन को हो जाता है तू।